हाय दोस्तों, आप सबको यूट्यूब चैनल में धन्यवाद। मैं रमेश कुमार वर्मा और मेरा यूट्यूब चैनल है रमेश कुमार वर्मा और मेरे 1 लाख सब्सक्राइब पूरा करने के लिए धन्यवाद। और ऐसे ही आपका हमारे सिर पे हाथ बना रहे और ऐसे ही आप लोग मुझे देखते रहें और हंसाते रहेंगे हम लोग। और क्या बताएं, ये छोटे रमेश जी हैं और ये पूजा जी, ये मानवी जी, वो ईशा, ये रेनू और वो कमलेश भाई और ये छोटू भाई, ये हमारी पूरी टीम है। और इनके ऊपर ऐसे ही सदा आप हाथ बनाए रखें और यूट्यूब को हमारी तरफ से धन्यवाद और 1 लाख सब्सक्राइब पूरा करने के लिए धन्यवाद। बोल, बोल। लाइक करें। भैया, हाँ, हमरी सब्सक्राइबिया पूरी हो गई है और 1 लाख पूरा होइ गया है भैया। ए पे थोड़ के पब्लिक हमारी ध्यान दे और ई मथवा पे हमारे हथवा धरे रहे और उ घंटिया के बटनिया टनटनाए जाया भैया और अंगूठवा दबाए जाया और का कहा थी और का कहन भैया ओका? कौनो गलती हो कौनो गलती हो तो क्षमा करया भैया। और एकरे बिना कौनो गलती करी, ओकरे बिना भैया मैसेज कइ सकत हैं और शेयर कइ सकत हैं, भैया ओका इस चीज़ का सुधार करे मालिक। और का कहत हैं, अगर कौनो गलती भय हो भैया, जरूर क्षमा करिहैं मालिक। सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें, कमेंट करें। बेल आइकन की घंटी ये जरूर दबाएं। बाय। बाय भैया। भैया। जय हिंद।